हम जनमइ ले चोट्टिन होइ गई रहे, जानू। बड़ा बढ़िया बाटे रे मुरैया ई तो। हाँ, बड़ा बढ़िया बा। हाँ। एक काम करा, हाँ, हाँ। जेका जितना चाही ना, लइ ले जा। ला, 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 ला। अरे, हम उही में से लइ ले, इतना हम खाबै, इतना हम खाबै। तोर सक मड़ार भर जे तबे ना हमका देबू। बिटिया, तू जिन खा। रुक जो, दे दे, ये दे। नदी गाड़ा ककवा अपने खेते में तार बांध देहे हैं। सोचत है ना, तार बांध देब त हमरे खेते में केहू आए न पाए, न मनई आए पही अउर न जानवर आए पही। लेकिन उनका का पता, हम अपने नैहरन में चोरी सीखे रहे। हम नैहरन के बहुत बड़ी चोट्टिन ही। बड़ा मोट मोट मूरी है, उचियारी लेत ही। हमार ससुर दहिजरा के नाती कौनो चीज खरीद के नाई लियावत, बस उहे जौन घरे में बोइ देही, उहे चीज खावा, ओकरे बाद में चाहे सरि जा, ओसे कौनो मतलब नाई ना। आ तो चले तही बजारे भेज दे, बेचू लेब थोड़के। केहू देखात नाई बा। केहू ना देखात है। इतनी मूरी जैसे लागत लॉटरी लग गई। मोटे मोट बेराई लेत ही। जैसे हम मोट मोट ही ना, वैसे हमको मुरिया मोटे मोट खा पसंद बाटे। केहू देखत नाई बा। निकल ले। अरे, ई तो ककवा है, जेकर मूरी आटे। अब पतोहू। हाँ, हाँ, काका। हमरे खेतो कर ये देखुआ, हमार मूरी इत कोनो नाई उखाड़त रहा। नाही काका, तहार मूरी उरी के उचारत नाई रहन, बस उहे दुइ चार ठी हर ओहर लील गाय टहरत रहन। आजकल के सरही मूरी बड़े परेशान बाटे, तुहू भया पागल। लील गाय रहन? आ? लील गाय? हाँ, दुइ चार ठी हर ओहर ऐसे टहरत रहन बेचारे। अरे पतोहू, खदेर दीन हो तू, लुइहा लुइहा कह दे तू, भाग जाते न। आ, खदेरे है काका, जानता हम तोहरे जौन है घर परिवार के अगल बगल के अही, हम तोहर हमेशा भला चाही थी, ना चाहे तोहर खड़ी खेती केहू चर ले खाई ले। अरे पतोहू, तोहे का बताई, लीलगा सरवन हम अजीरन कह दिन बाटन, मुरैया चर ले जात हैं। लेकिन हे काका, हाँ। हम तो तोहर मुरैया हमेशा रखावत रही थी आवत जात, लेकिन पड़ोसी होई के कभू दुइ चार ठी देत्या नाही। अब महंग बाटे, जब सस्ता है तब दे दे भाई। जब सस्ता है तब। बहुत महंग बा, टाइम बर्बाद ना करा, हमें लीलगाँव चर लेंगे। हाँ, हाँ, काका जा। बिटिया, तू हमरे चार बेटवा के बीच में एकलौती तू हमार बिटिया हऊ ना, हाँ। तहार बियाह हम खूब धूमधाम से करबई, जानत हू? हाँ। 1001 रुपया बरेच्छा चढ़वउबई और एक साइकिल दहेज में देबई, और जवन बढ़िया तोहका हम मसेहरी देबई, मसेहरी जानत हू, जवन पलंग होत है, ओका देबई, और एक साइकिल देवाउब हम। ये बड़ा धूमधाम से करबू हमार बियाह? तब का? अरे, आजकल के जमाना में बेड दे जात है, कुर्सी, अलमारी, सोफा सेट दे जात है, साइकिल खटिया ना दे जात है। देखा, उ कुल जल्दी से टूट जात है, जवन खटिया होत ना ढेर दिन चलत है, आ साइकिल देबो, हमें तेल न डाले के पड़े। बहुत पुराने टाइप के इंसान हो तू। बिटिया, हम तोहरे बारे में नीके ही सोचत ही, खराब ना सोचत ही, हैं? चलो। हे, हे दुलहिन, हे। का अम्मा? कहाँ जात हू है? जात ही घरे में। काव कछियाए हऊ, काव चोराए हऊ? कुछ त नाई अम्मा, तुहू भाऊ पागल, काव कछियाऊ भला? कुछ नाई लेहे हऊ? नाही, कुछ नाई लेहे। देखा, हमसे झूठ जिन बोला, जवन तू करत हऊ ना, हम कुल कई छोड़ देहे बाटी। हाँ? हाँ। जवन हम करते तू कुल कई छोड़ देहे बाटी? हाँ, छोड़ देहे बाटी है। मतलब लवंडा पटाए के का यूज के छोड़ दिए होबू ना अम्मा? फालतू हमसे बकवास जिन करा, पूछत ही कहाँ गई रहे तई? अरे अम्मा, इसे पिछोरवा गई रहे, रच घूमे टहरे हवा पानी ले। का चोराए है देखौबी? कुछ ना चोराए ही। कुछ ना चोराए हो? नहीं। देखा जल्दी। देखाउब ना। अगर तोका खाए के होई तो बतावा। हाँ, पहले देखबू तब तक खाबे, जहर माउर लेहराबू उहो खाए लेबई। आय खाए ले तू ना, कब तक तहार उमर होई गवा बाटे। देखा, देखाओ, का ले, देखाओ। देखाई देता है, इतना कहता हूँ तो मन कोनो यही है त्या। करे? केकरे खेते मा का है? ई? हाँ। रामलाल काका के खेते गया। उनकरे खेते मा का है? और का जानता हूँ अम्मा? हाँ। दहिजरा का नाती चारा कोई तार घेर दे हैं। सोचत ही न मनई जाई पही और न लील गाह जाई पही। तोहार त पता हो, जनता ही हो कितनी बड़ी चोट्टिन है। हम जनमई ले चोट्टिन होई गई रहे, जानू। बड़ा बढ़िया बाटे रे मुरैया ई तो। हाँ, बड़ा बढ़िया बा। हाँ। एक काम करा, हाँ, हाँ। जेका जितना चाही ना, लई ले जा। ला, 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 ला। अरे, हम उही में से लई ले, इतना हम खाबई, इतना हम खाबई। तोर सक मड़ार भर जे तबे ना हमका देबू। बिटिया, तू जिन खा। रुक जो, दे दे, ये दे, रुक जो, दे। हाँ, ई तोहरी के नहीं बाजे से तू अहू। अरे, तू से इहो भर ले जा, हमें ना चाही, भर ले जा अपने पेटे में। हमार बात ध्यान से सुन लिया। जानता हूँ? का? काका के पता ना चले चाहे कि उनकरे खेते में से मूरी उचार के अपने घरे आई बाटे। और अगर पता चल गई ना, तो जनता ही बाटू कितना बड़ा दलिद्र बा ककवा। अरे, त हमका पागल समझे हऊ, हम का करे जाबे बतावे ओका? हाँ, ठीक है, हम जाई रची का आराम कर ले अम्मा घरे में। अच्छा, तू जा आराम करा, जा आराम करा। जितना बतियान हो ना, कुल रिकॉर्डिंग करे, हमें एको मुरई ना देहू। हले ले, हले ले, लेकिन बतावे जिन जाए, ले दू ठा तहूँ ले ले। चलो, ठीक बा। चुप मारे रहे एकदम से। ये ला ना, ले भी, ये ले, ले। हाँ, चल, ठीक बा। ना बताओ। चुप मारे रहू। ठीक है। अरे तू बतौबू, अगर कौनो बात इहर उहर करबू, तोहरे घर एक बेइज्जती होए ना, काल के तोहर बियाह शादी ना होए, कहीं ओकर भौजइये चट्टिन, ओकर महतारे चट्टिन, एकर जहाँ बियाह होए, उहो चट्टिन रह जाए, कि हूँ लूट फूंकी ले। जानता हूँ ना? नहीं, जा, जा। हाँ, अब की बार हम तोहरे बियाह में ना तगड़ा व्यवस्था करवाऊ। काऊ करवाबू भौजी? बताई दी अम्मा। बताई दे। अब की बार ना दुल्हा तोके एतना सुंदर हेरब, जोन एक आँखी से काना रही और गोड़े से लूला रही और मुँहे से टेढ़ रही, वैसे दुल्हा खूब बढ़िया दुआरे उतारब। और तोहर जानता हूँ, चार ठी टेंट लगवाए के ऊपर जयमाल करवाई दे। चला ठीक बाटे, यमराज के लगे हमार जयमाल कराई दू ना। यमराज के लगे तोहर जयमाल एकदम लास्ट में होए, लास्ट में। हाँ जा। हाँ। तोहरी की नाई ना, ऐसे बुढ़ान पतोह हेरे हो। अरे तू चुप मारे रहा, ओकरे कहे थोड़ी न तोहर बियाह होए, बियाह तोहर त हम कराउब, इतना धूमधाम से कराउब ना पूरा गाँव देखे। तू चुप मारे रहा, मैं मुरई खाई दे। उहे त कहा था, एक खटिया देख बड़ा धूमधाम से कराउबू। अरे हमार धनिया, अरे हमार लहसुन, अरे हमार प्याज, रानी मना कहत ना, अब्बे आई तोहरे लगा ना, एक पप्पी ले लेई। और बतावा, अब रानी इंतजार ना हो, तू हमका जल्दी से ना बुलावा और बियाह कइ ले। अगर बेटवा इंतजार की घड़ी खतम होइ गई ना, अब पीछे देख ले, तोहर बाप आए के बाटेन। हाँ, बोला बाप। का रे, तैं सारे हमेशा केसी बतलात रहत रे? कौन भतार काटी है जौन तोसी बतलात रहत, हाँ? बाबू, ई हमार दोस्त है, पढ़ाई लिखाई की बात करत ही। पढ़ाई लिखाई की बात में चुम्मा ले जात है यहाँ? अरे, वो दोस्त है, उसे हम बहुत प्यार करी थे। जब हम तोहका कहे रहे जाए के मुरई खेत लखाए के बाटे, हुआं जाए के बतलान होता, लेकिन हियां बैठ के छिनरात बाटा। अब तू हमरे साथे अब्बे चला। का अब्बे चली यहाँ? हम तोका जहाँ लिया चल, तू ही चला बस। कहाँ चली सारे, कहाँ चली बता? हम तोका जहाँ लिया चलत ही। जाए के सारे तू खेत ना लखा, अब पूरी मुरई उखाड़ के ले चला का कहीं कौन मंडी ले जाएंगे रे। अब का ले जाई मंडी? ए तहार थोबड़ा ले जाई, ए तहार मुँह ले जाई मंडी, हाँ? तू टेंशन ना ला, चोर अब्बे पकड़ा जाए, हम तोका जहाँ लिया चले, तू ही चला बस। अब कैसे पकड़? आओ तू बस, आवा। ए, तू सीबीआई भा, हाँ? का रे सरवा, यहीं का करे लिया के आई बाटे, हाँ? हियाँ कौन के घरा चोर बाटे? मेन चोर तो यहीं बा, तू बे हमार कमाल जान नाहीं पाया, ठीक बा? चोर इनकर पतोह है, इनकर पतोह। अरे सारे देख, उल्टा सीधा फालतू इल्जाम केहू के ऊपर ना लगाओ, इनका पतोह बहुत सीधी साधी है। हे बिट्टी, उठ ते, काउ कहत हत गया तू सभे? हमरे पतोह के चोर बनवत हत गया? अरे गलती होइ गई, हम कुछ नाहीं कहत बाटी, हमारे ये पगले बेटा ना कहत बाटी। हाँ, तो अपने पगले बेटवा के समझाए ल अच्छी तरीके से। अरे सारे मार भी एक पड़ाका ना हो गया, बस यही आलतू फालतू ना बोला केहू के। तोका इनके गोड़े गिरे जरूरत ना है, ठीक है? हाँ। चोट्टिन इनकर पतोह है, इनकर पतोह है, इनकर पतोह है, एक दाईं ना सौ दाईं कहा। अरे हे, हे, ई चप्पल देखत हा, मारब ना नंबर छप जाए तोहरे गाले में नदीगाड़ू नहीं तो। तू नंबर छपबू ना, हम चप्पलवे पूरे तोहरे गलवा पे छाप देब, ठीक है? हमरे भौजी काहे चोर बोले रे? तोहार भौजी हमरे में से मुरई उचारे हैं, उन्हें चोर हैं, ठीक बा? और रोज उचार के लावत हैं तोहार भौजी। अरे तोहार अखिए मार फोड़ देबै हम नदीगाड़ू। अब हैं, हम तोहे काटे लेगा ससुर नाती, केहू अबला नारी के फालतू आके फंसावत है अपने। बाबू एन्ने तो बोलते हैं हमका, तू बोलता है, तोका मेरे बात विश्वास नहीं ना? चोर इनकर पतोह है। देखा, तू अपने बाप से ज्यादा ना जानबा, तहार बाप बुढ़ाई गए हैं, हमका से जानत हैं, हमसे कौने मेर के बाटी कहो बुढ़ऊ। हाँ, इनका परिवार भैया अपने खेते कारी बगल दिखाई नहीं पड़ता है। हाँ। ये बुढ़ाई गए हैं, तब इतना कुछ समझ पावत है ना, हम जवान हैं, हम समझत ही ना। का तू समझता, हमहू बतावा, उनहू समझावा। तोहार पतोह चोट्टिन है, हमरे में से लेके आए उचार के मुरई, ठीक है? तू देखे रहा? हाँ, हम देखे यही। कैसे देखे रहा? अपने आँखी से देखे यही। आँखी से देखे रहा, झूठे फूटे केहू दूसरे पतोह रही होय, हमरे पतोह के लगावत है। एक काम कर, अपने पतोह के बुलाए के, इनके मुँह पे दो तमाचा मरवाए, सही हो जाई। ए दुलहिन, दुलहिन। कैसे मरवाए देबा? हियाँ आवा। अरे नदीगाड़ू, हमार भौजी ना सीना पे चढ़ बैठी, मर जावा हत। हाँ, हाँ, बाबू, बाबू। इहे चोट्टिन, इहे बाबू, इहे चोट्टिन, चोट्टिन, इहे है। अरे ये सारे का लात खवैया हैं? ए दहिजरा के नाती, हैजा गाड़ा नास पीटनी बहुरा के का चट्टिन कहे, हम चट्टिन नहीं, हम चट्टिन नहीं। अरे। और का, तोका कहे है? हमका चट्टिन जिन कहे ना, हमसे बुरा केहू होए ना, हम तोहे पहिले बता दे, हम बहुत सज्जन घर के पतोह है, बहुत ईमानदार घर के पतोह है, समझा तू? हे डंडो देखा था ना, से नटैया में डाल के निकाल ले। अरे जाए दे पतोह, जाए दे, लड़किया है, गलती होइ गई। बस काका, तोहरे वजह से कम छोड़ता ही। तू सारे जौने खेत ना लखाई पड़े, आलतू फालतू दूसरे के ऊपर इल्जाम लगा दिए बा। मेन चोट्टिन बाबू, ये तू नाहीं समझ पावता, ये बड़की सती सावित्री ना हो, ठीक बा? काका, इनका रोक ले रहा है तो हम चढ़ के इनका फाड़ देबै हम खड़ई। जाए दे, जाए दे, चला, चल, चला सारे, चला। अरे राजू, ये चोट्टिन है, कहते ही कहाँ जाबा? तोरे पास कौन सबूत है चोट्टिन है? कौन सबूत बाटे? हमरे पास सबूत बा। काका, एक मिनट, काका, एक मिनट। तू सब तो जनता ही है ना, हम बहुत सज्जन घर के पतोह ही। कतहूँ आइत जाइत ना, खेते बारी कहूँ ना आइत जाइत। आज तक गाँव कोनो बेटहना, कोनो मेहरारू मार मुँह तक ना देखेन। फलाने पतोह कैसन बा, तो कैसे कहत हम चट्टी नहीं हो? और सुन ला, अबे तक ना हमार पतोह हमार खुदे खेत ना देखे, तोहार खेत कैसे चिन्हे, तोहार खेत है, जौन तोहरे खेत में चोरी करे जाए। तोहार मुँह हम खुदे देखत ही, कहता उ गाँव कौनो लौंडा तोहार मुँह ना देखे। वहीं आई गया लड़ाई तब खोल ले, ना केहू देखे नाहीं है अबे हम आई। तब वहीं हम देखे रहे, जब खेतवा में से आवत रहो, कहत रहो, तोरे खेतवा में लीलगाह बाटेन। तब वहीं, तब वहीं। लीलगहवा चरे होए ना, जौन झूठे आके बताता, हमार पतोह चुरास मुरई। अरे उखाड़ब, उखाड़ब। रुक जा तराजू, रुका, रुक जा। तू सीधा सीधा मानता हो कि नाहीं मानता हो, चोट्टिन हो? हम चोट्टिन नाहीं है, अब हाँ ज्यादा जबरदस्ती करबा, 100 नंबर बुलवाई देब। तू हमरे में से मुरई ना उचारे हो? नाहीं, ना उचारे। ना उचारे हो? ना उचारे। 100 नंबर फोन लगावा। भाग, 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 तेरे घरे। रुक जा, तू डेरा, हम ना डेराब, ठीक बा? 100 नंबर से पुलिस काम कर ली लेही, फांसी पे चढ़ा देही, हमार उमर कैद कर देही। अरे सारे, पुलिस लड़की के ज्यादा सुनत है। कुछ ना है, मेरे पास सबूत बा, ठीक है? इंस्पेक्टर के फोन लगा। रुक जा यार, ये लखा यार, ये देख ले। एका दे, रच के यो देखा, सबूत वो देखा, ठीक है? एका देखा, ई का हुआ है? देखा, देखा बाबू, के है? देखा, अच्छे से देखा कि ये फोर के, के है? देख लिए बाबू, जब तू हमसे कहत रहे, जब खेत रखाओ, मुरई रखाओ ना, तो हम खेते में ना जात रहे। काहे से हम नए जमाना के लवंडा आई, तोरी नए पुरानी ना आई। हम हुआँ लगवा दिया सीसीटीवी कैमरा, ठीक है? जवन कैमरा लगवाए ना, हिडन कैमरा, कैमरा दिखावे नहीं करे, सिर्फ और सिर्फ वो रिकॉर्डिंग करे। आज इनकर पोल पट्टी खुल गई, इनकर देखा, देखा, देखा। ये हिरन कैमरा कौन है यार? हिरन कैमरा ना है, वो मतलब कैमरा ना छुपा रहे। अच्छा। ओका केहू देख नहीं पाए। अगर कैमरा दिखाई जाए तो चोर चोरी करबे नहीं करे, ठीक है? तो छुपा रहत है। ए, इधर, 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 काका, इधर। अरे काका, हम चूल्हा भात रखे जर जाए। अरे जराई दे, जराई दे। मारू तो हमार खेती पूरा सत्यानाश कर दू और पूरी मुरई उखाड़ के लेके चली जाओ, डाल दू अपने चूल्हा में। ए, तोहई यस करे चाही, बतावा ले, हाँ? सती सावित्री बनत रहू, पूरा मुरई हमार उखाड़ ले गइन, उखाड़ ले गइन, लूट लेहिन। अगर इतना मुरई खाए के शौक रहा, अपने भतार से कह देनु तो बोई देते हैं। हमार भतार जनते यहाँ काका कमाते धमाते नाहीं, हमरे हियाँ पैसो के कमी है, हमार बुढ़ो कत्तो कमाए नाहीं जाते, तब अपन काका रच के होई गे गलती। ए, तो काका, तोहई भी बोए हैं। एक, दुई, तीन, चार, चारों जने के सामने हम चूतिया बन जाइत अगर कैमरा न लगवाए हो, ठीक बा? तुसे हमका उल्लू बना देता है, ना? भैया, हम ना जानत रहे, हमार पतोह। अरे हे, पहले कुल जानत हूँ, कुल जानत हूँ तू। नहीं, हमार सास, ससुर, हमार ननद, ये सब ना जानत रहन कि हम मुरई ले आई है। पहले सुनबो भौजी, काहे तू डेरात हो? एआई से एडिट करा बाटे ई फोटो। हाँ, और का। बिल्कुल एडिट करे हन वीडियो। हम ई कुल ना करे चोरी ओरी। उहे तो हम कहत ना सम्मानित घर के पतोह होई, हम ऐसे कैसे कह सकी थे? तू चोरी ना कर तू। नहीं काका। तब का कबूल हुआ कि चोरी हमहिन कर रहे काका? हड़बड़ा गए। ये एआई है, ये एआई है। डेराइ गे काका, कहूँ हमका जेल ओल में ना भेज दही बरे, डेर के मारा उलुक देहे हम। उलुक दिहू है? एक मुक्का मारम ना, लील लेबू जितना उलके बाटू, जानू कि नहीं? हमका मारबा एक मुक्का? हाँ। हमरा दुआरे एक हमका मारबा काका? बतिया ए काका, हमका माफ कर दे, ए काका। हाँ, हमसे गलती होई गई, हमका माफ कर, दोबारा ना चोराब काका। एकर एक्के सजा है, चले अपने खेते के रखवाली करे। लेकिन तू तो खेते में कैमरा लगाया है ना। अरे, तब बेटवा कौन सजा दे ये का? अरे, ऐसे रखवाली करबा ना, चोरा ले जाए, उचार। ए काका, माफ कर दे, काका, हमका माफ कर दे। बचाओ सारे, जब तक ना माफ करबा, हम छोड़ब ना काका माफ कर दे, तोका। माफ कर दे। माफ कर दे, माफ कर दे, माफ कर दे। अब है तो, अब फाड़ के दू टूका कर देते ही। आज के बाद खेते में आओ ना, ठीक बा? सीसीटीवी कैमरा लगवाए, पकड़ा जाबू, हाँ? तोका तो हम छोड़ब ना, अलगंटे मिला। अच्छा, अच्छा। पतोहू, हाँ। चला होरिया के बात बताई। आवा। पतोहू, का अम्मा? हमरे तो बड़ा टेंशन होत बाटे। अब उन्हन अपने खेते में सीसीटीवी कैमरा लगवाए दे बाटे। अब तू मुरई कैसे चोराए के लइ अउबू? कैसे खाए के मिले? अरे अम्मा, ई तोहार पतोह हइन, तू अपने पतोह के दिमाग अबहीं नाहीं जानतू। और सीसीटीवी कैमरा भले लगवाए दिहे बाटे ना, हाँ। अब वहाँ संझक जाब एकदम करिया कपड़ा पहिन के, जहाँ सीसीटीवी कैमरा लगाए हुई, हेर के ओका कूच के फेंक देब। और हम करिया कपड़ा पहिने रह, का पहचानत है फलाने के पतोह है, अपन आराम से चोरी के लेके चली आओ घरे। हाँ पतोहू, दिमाग तो बहुत बढ़िया लगा, कुछ सीखा पतोहू से, खाली ऐसे खड़ी रह तू हाथ बांध के। ए बेटी, हाँ। तहूँ सीखे रहबे ना ससुरे में काम दे, तो वो सास ससुर तोका अगर अच्छे से खाए पिए के ना देही ना, तो अपन आरी बगली चोरी ओरी करके अपन काम चलाए लेवा करू। चलो तोसे ट्रेनिंग ले लेबै। हाँ, जानत हूँ, हाँ। हमरे बुआ के शादी पड़ी रही ही, हाँ, हाँ। उनकरे शादी में हम गई रहे हैं, हाँ। उनकर पहलवे खोल लेहे रहे हम। अरे, पहलवा के का दुलहिन लइके आई हो हियाँ? हियाँ लइके आई हो? हियाँ ना लइके आई, हाँ। अपने मम्मी के पहिनाई देहे रहे। अरे। और मम्मी गोड़वा सूना सूना लागत रहा। अच्छा, अच्छा। हाँ। देखा, अब इनके साथे साथे हमेशा रहा करा, जौन जौन ये करा करा, उहे तुहू करा करा, बाकी घर हम संभारे रहबै, ठीक बा? अरे, तो माँ इनकी चोरी करबू का? चोरी ना करते, देखा थे पेचिया कसी है कि ना झुमको के। पतोहू, एक तू गलत काम करू है। का? बुढ़वा के जौन टंगरिया उठाए रहू ने, ढक तोहका गिराइ देवे के चाहत रहा, हाँ। लेकिन तू छोड़ देहू नासा ही ओका। बुढ़ऊ चिल्लाई लागेन, हम कहे, "अम्मा, वो अगर हमरे खिलाफ रिपोर्ट दर्ज करवाए देही, तब तो हम जेल में चली जा, तू सब मूरी खाए के कैसे पउबू?" हाँ, पतोहू सही कहत हऊ। एक काम करा, चला जो पहिले घरे के पूरा काम कइ ले, एकरे बाद संझक ना बाहर चल के देख जाए। ठीक बा अम्मा, ठीक बा। हाँ, हाँ। चल बिट्टी। बेटवा, जान लो, तू बहुत बहादुरी वाला काम करे हा, तोहई हम इनाम देवइये बाटी कुछ। तुहूँ हमरे बात के विश्वास नाहीं करत रहा, ओन्ने गोरी से बोलत रहा। अरे नाहीं बेटवा, विश्वास होइए। बेटवा, एक बात बतावा, हाँ। ई कैमरवा कहाँ मिलत है? ए केतने का आवत है? का करबा तू कैमरा? अरे थोड़े के काम बाटे। अरे भैया, हम खेते में कैमरा लगाई, अब का करबा कैमरा? अरे सरवा, तनी बताओ कहाँ मिलत बस इतना? अब तोका कवन काम बा बतावा, हम ले आउब, ले दे देबै। अरे का है ना, हाँ। अपने सेटिंग के अब बाथरूम में लगाऊ, जब उ नहाए, तब देखब। अच्छा, ठीक है, क्या है, एकदम से जानता भाई, माई के हम चल बताइ देब, ठीक है? चुप रहो, चुप रहो, बात मार तोर, सिगरेट रहे। सिगरेट बीड़ी ना रहे, ठीक है, हम बता दे माई से बस तू। अरे तो हल्ला जिन मचावा, अबकी मुरई में जितना पैसे बेचब ना, आधा तोहार रहे, आधा हमार रहे। आधा ना, पूरा पैसा देबा। पूरा? हाँ। तो कैमरा लेके आके देबा हमें, वो दू ठे, हाँ? हाँ, देखा, मुरई जितना बेचे, पूरा पैसा हमका देबा, ओकरे बाद दुई कैमरा लाउब ना, एक कैमरा 40,000 का है। 40,000 के? 80,000 रुपया देबा, तब कैमरा तोका लाके देब दुई ठे। इतना महंग? अच्छा, ई बतावा, हाँ। एक कैमरा तो ओकरे बाथरूम में लगउबा जहाँ नहाए, हाँ। एकवा कहाँ लगउबा? ओकरे बेडरूम में। अरे यार, तू एकदम सठिया गया बुढ़ऊ, पता नहीं का करे चाहता है। पूरा मजा ले, भरपूर ले। हाँ, तोका बोला नहीं पता, तोर सेटिंग है। अरे आवत ना है। चला ठीक है, तोका लाई दे देब, लेकिन पैसे व्यवस्था कर ले। हाँ, हाँ, पैसे की व्यवस्था कर देबे। आवा। ए, चल। ठीक है।